अरे या मोरी भौजी, मैया कै याद कबो आवै नाही दिहु। अरे या मोरी भौजी, मैया कै जगही लिहु मोरी भौजी। अरे या मोरी बहिनी, कौनो कमिया हमसे कम भई होइहै, हमें माफ किहु बहिनी। आपन खियाल ससुरे में रखियो मोरी बहिनी। अरे या मोरी भौजी, मैया से तू ज्यादा ख्याल रखियो भौजी। हमें कौनो कमिया कै एहसास नाही दिहु। अरे या मोरी भौजी। अच्छा ये सुमन, सुमन, चुपाई मारा, नहीं तो तोहरा तबीयत खराब होइ जाए, बच्चू का तबीयत खराब होइ जाए। ए सुमन, चुप होइ जा। हमरे अंगना कई चिरैया उड़ी जात बाटी समिया हो, कैसेन का हम चुप रही, ये हो मोरे समिया, घर कई अंजरिया आज बुझी जइहैं समिया, अकेला कई दियत बाटी हमरी ननदिया, कैसन का रहबै घर अकेला मोरी बहिनी। कैसन रहबै हे ननदी हम तोहरे बिना? हम अहिले कहूँ से आवत रहू त भौजी भौजी करत रहू चारी ओरिया से। अब त हमें अकेला कई दियत बाटिउ। हइये कहिया सावा धरायु मोरी भौजी, भइये से प्रीत लगायु मोरी भौजी, भइये के सथवा तू रहियो मोरी भौजी, भइया कई ख्याल तू ही रखियो मोरी भौजी। ये भौजी, हमें तो तू विदा कई दियत बाटू, लेकिन भौजी तू अकेला नाई बाटू, तोहरे साथे भइया बाटे। दू जने मिल के रहो भौजी, भइया का ख्याल रखियो, भइया तोहार ख्याल रखिहैं। ये भौजी, कहाँ तू अकेल बाटू? जब तोहे मतलब लागे, तू हमका बतायो। कौनो सा जरूरत पड़े भौजी, हम तुरंत आउबे भौजी। अबे तोहार ननद भले ससुरे जाती है, लेकिन तुसे दूर ना गई बाटी, तोरे पास में आई। हे भौजी, रोवा ना भौजी। हे जी, पता नहीं के हाथी के हमें बड़ी याद आवती है, जानता है? अरे हाँ सुमन, याद तो हमरे बड़ी आवती है बच्ची के, लेकिन करा जाए का, बतावा। लेकिन बच्ची जब से गई, एको दाई फोनवा ना किही कि लावा फोनवा त कई के बतलाई ली, हाल चाल लई ली। अपने सबके लगे मोबाइल में जानती है बैलेंस नाई बाय, त कैसे फोन करा जाए, बतावा आखिर। आरती क तो कराइन का रहा फोनवा कि लावा कई दी। तो कैसे करे बेचारा, तू तो जनता यहाँ अब ससुरे गए बाटी आन के घरे, अब 24 घंटा हमसे तुमसे बतलात रही, इनके घरे नात रिश्तेदार आवा होइहैं, सब केहू आवा होए, जौन है अपने कामे बूते में बेचारी बिजी होए, तो चले हमसे तुमसे बतलाए, ना टाइम मौका पावत होइहैं ननद जी, यही से नाय फोन करती हैं, जानता है बिट्टी, नहीं तो अपने बिट्टी बहुत जल्दी फोन करती है अपने लगे। हे जी, लेकिन कहा तो एक बात कही, जानता है? कवन बात कहवा यहाँ बतावा? हे जी, अगर कहा तो चला चली बिट्टी के ससुरे घूम आवा जाए एक दाई, वैसे बिट्टी से मुलाकात होइ जाए, वैसे देख सुनी आवा जाए, हाल चाल मिल जाए, जानता है जी। देखती है शादी में ऐसन इतना सारा खर्चा होइ गया बा, एको रुपया लगे बाटे, कैसे चला जाए आरती के ससुरे बतावा, काव लइके चला जाए? कहती है चले का। आरती के ससुरे गए के बाद आरती के सास हरे कितनी अपन सबके इज्जत मान सम्मान करत ही, कितना अपने सबके पीछे खर्चा कइ दिया थी, बिना कपड़ा लत्ता देहे आवे ना देती लौट के। अब उतनी दूरी हुआँ गए के बाद मतलब बाटे 10-12 हजार रुपया हुए, तो चला जावा जाए। जानती है ना, बड़ा मनई है वही सब। ना ज्यादा दिन जाए तो एक 2-2 हजार रुपया सबके हाथे अपना धरे तो बेकार है। सर सामान न लई जाए, कपड़ा लत्ता न लई जाए सबकी ताई, तो कहा करे के जाए? जैसे पैसा कौड़ी ना, न तो कैसे चला जाए? शादी में सब देखत या पैसा सब खर्चा होई गवा। लेकिन ए जी, जानता है बिट्टी के किस्मत बहुत बढ़िया बा कि बिट्टी के किस्मत जो इतने बड़े घरे लई गए बिट्टी का। हियाँ कितनी परेशानी बाटे, देखत है। मुला बिट्टी चला बड़े घरे गई, उनके दुख तो कटि गवा। अरे यार सुमन, हम तो कबो सोचे ना रहन कि हमारी बहिन के इतने बड़े घर में शादी होई जे, हमार बहिन इतने बड़े घरे के पतोह बने जाए के। जी, तू बतिया तो सही कहत बाटे। बिट्टी के बहुत बड़ मनई के घरे शादी भय, बहुत किस्मत वाली रही। मुला बिट्टी के कबो एहसास नाय हुए दिन गवा कि उनके माई बाप नाय ना, उनके भाई भौजाई उनका मानिन जानिन नहीं। यही के ताई बिट्टी का हम कबो एहसास नाय हुए देहन कि उनके महतारी नाय बाय। हमारे रनिया हो, हमारे रनिया, काहे रात रिसियानिउ, हमारे रनिया, काहे रात रिसियानिउ, हमारे रनिया। आरती, ये आरती, हम कुछ काम की ताई दूसरे शहर जात ही। अगर चलत हुआ तो रास्ते में तोहार नैहर आए, तोरे भैया भाभी के घर चलत हुआ तो चला, तुका हुआँ छोड़ देबे। तुहू रह लिहू, ढेर दिन से बाटू हियाँ। वैसे चला तुका छोड़ दिया, वैसे चला हमारा मुलाकात हो जाए, शादी से भाई गए नहीं एको दाई भैया भाभी के घरे, जानती है? चला तैयार हुआ से लेहे चली, छोड़ दिया बकार दूर रह लू, लौटत के फिर ले लिया तुम्हें, ठीक है? ए जी, जानता, हमें ना जाए बा अपने नैहर, अपने भैया भौजी के लगे, जानता, हम जाबू अब ना। हाँ, हुआँ गए के बाद में जानता हमें कितनी परेशानी हुए, तुम्हें पता बाटे ना? तो हुआँ लाइट के व्यवस्था बा, ना तो टीवी के व्यवस्था बा, ना तो एसी कूलर के व्यवस्था बा, कोनो चीज के हुआँ व्यवस्था नाय बा। और मोबाइल अलग से ना हमार चार्ज हुए, हमार टाइम पास वास हुए ना, जानता। हम मड़ई वाले घर में जाब ना, हाँ, हमारे बस के नाय ना, तू जा, तुका जाए के होए तो। अरे आरती, ई सब तू कैसन बात करती है? तू तो हुआँ बचपन से रही बाटू, कोनो ई सब तो इतना नया चीज तो है ना कि का बताई, पहली पहली बार जाती है, तुम्हें अच्छा ना लगे, तू रह ना पाबू गाँव में। गाँव में रही बाटू, अब गर्मी, ठंडी, बरसात, हर एक समय पर रही बाटू और सब कुछ सहे बाटू, का कैसन तू बात करती है, हाँ? अरे यार, तुसे हम का बताई, बचपन से रही यही, तबे तो तुसे कहत ही। अब हुआँ हमें और नहीं जाए बाय, और ना हम जाबे करबे, ना हम हुआँ रहबे करबे, ठीक है? हमारे बस के नहीं ना, जौन नरक से आए वही नरक में फिर जाई। चला ठीक बा, अब हम तो जाता यही, बाद में ना कहोगी हमका कबो तू नैहरे ना जाए देता, ना लाइन जा, जानती है कि ना? हमार कहा फर्ज रहा, हम पूछ लेन तुसे, हम जाता ही, कल लौट के आऊ, ठीक है? अपन ख्याल रखियो। हाँ, हाँ, जा, हम कबो ना कहब कि तू काहे का हमें नैहरे ना जाए देता, ना हम नैहरे जाबे करबे, जानता है? हमें ना जाए, बस नैहर हमें ना चाहिए। अच्छा ये सुमन, सब्जी चुर गए हो तो उतारा जल्दी से, कि जहाँ रोटी सेका खा ली हम जाई, नहीं हमें देर होती है काम पर जाए का, जानती है? हाँ। अरे हाँ, रुक जा, बस थोड़े कसर ये है, चुर नाक चान बाय सब्जिया, बस उतारे वाली यही, उतार के बस फटाफट रोटी सेक दी आ खा लिया जा। मारा के तान बाटा, तुहे रोजे देर हुआ था काम पे जाए का, जानता है? अरे यार, देर होती है तब तो कहत ही, 2 मिनट 4 मिनट पहले पहुंचा रहा तो भले रहत है। अरे हाँ, रुक जा बस, थोड़ा कसर यह सब्जिया में, हम कहेंगे जब पाक जाता और पनिया सुखा जाता, रोटिया सेकित। हे भगवान, ऑफिस में हमारे तो बहुत ज्यादा नुकसान होइगा, अब के तो घाटा आई गए। पैसा 5 लाख का जरूरत ही है, पैसा दिए के केहू ना तैयार बा। कहाँ से व्यवस्था करी, कहाँ से न व्यवस्था करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, का करी का ना करी। नात बात रिश्तेदार से हेली मेली व्यवहारी से सबसे मांग के पूछ के हल होई जात ही, लेकिन केहू ना दिए के रुपया तैयार बा। अब का करी का ना करी हम, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा कि कैसे रुपया मांगी, के दे हमें 5 लाख रुपया। जने हमारे इतना खास दोस्त रहे कि हम का बताई, वनहु से मांगेन तो मियन मौका पे वहू जवाब दे दिहिन कि 1 महीना के उधारे मांगेन उनसे पैसा, हम कहेन दे दिया, आ तुहें 1 महीना में हम तुहें सारा पैसा दे देबे। मुला वहू ना दे इतना तैयार भई। अब कहाँ जाई कहाँ न जाई, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, रुपया हमें के दे? यतनी दूरी आवा यही तो जाई तनिका आरती के भैया भौजी से मुलाकात कैली। अरे भैया नमस्ते, भौजी नमस्ते। अरे नमस्ते भाई साहब, नमस्ते, आवा बैठा। जानता भैया, इधर आवा रहेन तो हम कहे लागे थोड़ा भैया भौजी से मुलाकात कइ ली, बस जल्दी से आउब जाब तो हुआ तो नाय। अरे बहुत बढ़िया किहा भैया, चला आया, ढेर दिन से ही जान लिया, तुम्हें सबका देखे बिना अँखिया तरस गई रही। और हाल चाल सब भले बाय? हमारे आरती बहिनी ना आई? आए? उनका ना लइके आया? अरे नाही भैया, वो का है ना, आरती का आवे, कुछ काम से हम शहर आवा रहेन, कंपनी में कुछ काम रहा, तो रास्ता से जात रहेन तो हम कहें चल से भैया भौजी से मुलाकात होइ जाए, यही से ना लाएन आरती का। अच्छा अच्छा, चला ठीक बा। और फिर हाल चाल सब बढ़िया बाय? और काम धंधा कैसे चलत बाय तोहार? ये भैया, काम धंधा के तो ना पूछा, कामे धंधा में बड़ी घाटा आइ गई बा। यही सब की ताते तनी दूरी आवा रहेन, एक जने दोस्त के लगे गएन, ओनहू जवाब दे दीन, 5 लाख के व्यवस्था होइ ना पावती है, 5 लाख रुपया के जरूरत है, और 5 लाख के घाटा आई बा कंपनी में। का बताई, का ना बताई, दिमाग बहुत टेंशन में बा भैया। अब अगर कहूँ 5 लाख के व्यवस्था होइ जात तो सब कुछ ठीक होइ जात, लेकिन 5 लाख रुपया ना मिला चाहत है, ना कुछ ठीक हुआ चाहत है। अब का करी, का ना करी। अच्छा, तो तुहें केहू 5 लाख रुपया देक तैयार नाय बा? ये भैया, तू चिंता ना करा, हम तुहें 5 लाख रुपया दियब, बस 2 दिन का हमें मोहलत दिया, हम तुहें 5 लाख के व्यवस्था कइके हम 2 दिन में दइ देबै, जानता है भैया। अरे भैया, ई का कहत हा तू? तू तो हमार सारा टेंशनवै दूर कइ देहा। फुरे कहत हा कि झूठे भैया, 5 लाख रुपया दिए का? अरे हम का करे ताई झूठे कहबे, झूठ ना बोलित है हम। तू बस 2 दिन के हमें समय दिया, हम तुहें 5 लाख के व्यवस्था कइके दियब। ए भैया, तू अगर हमें पैसा दइ दियत हा तो तू चिंता ना किहा, जैसे तू हमें दियत हा हमार काम होइ जाए और हमार कंपनी सही सही चल जाए, तो हम तुहें 3-4 महीना में सब पैसा लौटा दियब। जान्या भैया, तू चिंता ना किहा, हम तोहार पूरा पैसा दिए के कोशिश रखे रहबे। बस हम जुगाड़ लगाए कहूँ ना कहूँ 4-5 महीने में सब पैसा तोहार दइ देबे। अरे भैया, देखा, तोरे गिरे परे हम न होबे, हमरे गिरे परे तू न होबा, तो तीसरवा और के आई हुए बतावा? हमें एकदम भरोसा बाय, आ हम एकदम विश्वास के ऊपर तुहें पैसा दीत है। तोहरे लगे जब होए तब लौटा द्या, तू चिंता ना किहा, जानता? हम तुहें पैसा 2 दिन में पूरा व्यवस्था कइके तोरे खाता पर लगाए देबे। चला ठीक बा भैया, फिर हम चलित ही आए। नमस्ते भैया, भौजी नमस्ते। नमस्ते नंदोई जी, नमस्ते। हे भगवान, ई तू का करे चलता हा जी? ई बतावा, तू 5 लाख रुपया हामी भर लेहा देखता ही, और तू कहाँ से लउबा 5 लाख रुपया है? बतावा नंदोई जी की ताई, कहाँ से व्यवस्था करबा तू 5 लाख के? हमरे तोरे लगे तो यस होई गवा 1 रुपया नाई ना कि चल के उनके घरे केरावा भाड़ा से हाल चाल ले आवा जाए, तो कहाँ से तू उनका 5 लाख रुपया देवा जी? पहले बतावा। अरे यार सुमन, ई हमार इतना बड़ा घर कौने दिन की ताई बाटे, बतावा? आखिर हमरे तोहरे यक्के दुलारी मुलारी तो बहिन बाय। आय? जानती है सुमन, रिश्तेदार रिश्तेदारन के काम आवत है, दूसरे के काम ना आई है। जानती है, घर का कागज लइ जाए के हम सेठ के पास जमा कइ देबै, ओके बाद सेठ से 5 लाख रुपया लइ लेबै। आ कुछ ही दिन के तो बात यह है, जब पैसा दइ दइहैं तो वही लागे लइ जाके हम पैसा दइ देबै, घर छोड़वाइ लेबै, का दिक्कत बाटे? ये सुमन, तू चिंता ना करा। चला ठीक बा, जब तोरे विश्वास बा त जा, 5 लाख रुपया ले आवा, दइ दिया, का दिक्कत बा? हाँ सुमन, सेठ से पैसा लेहे के बाद में कुछ दिन के मोहलत लइ लिया, महीना, 2 महीना, 4 महीना के। कहि दिया, बता दिन में तोहे पैसा हम वापस कइ दिया, घर छोड़वाइ लेबै, ओके बाद में घर आपन होइ जे, सही न रहे? ठीक है जी, जवन तोहार मन कहे तवन करा। कुछ समय बाद। आरती, हे आरती, चल तू कहियो तोरे भैया भौजी हमसे मिल आवा जाते, वैसे कुछ काम बा, हमार कामो होइ जाते, जानती है? ए जी, जानता है, अबहीं हमार कहूँ मन नाय कहत बा जाए का, और ना हम जाबे करबे, जानता है कि नाय? अरे यार आरती, तू कबो तो अपने नैहरे जाए के ताई तैयार होइ जावा करा, वो सब हमरे तोहरे बारे में केतना सोचत है, और तू वहाँ अपने भैया भौजी के ताई कबो तोहरे याद ही ना आए होते कि कबो याद आवे, कबो जा तू अपने नैहरे। मैं तो कबो कबो ऐसा लागत है ना, तोरे भैया भौजी तुसे कौनो रिश्ता ही ना हुए, कौनो मतलब ही ना रखत हुआ, यस तू बात करत हू। अरे यार, तू तो जानता है, जब इतना अच्छा ससुराल हमें मिल गवा, तो हमार का जरूरत है अपने भैया भौजी के लगे जाए का? हम का करे के जाई? हम जाबो अब ना, जानता है कि नहीं हुआ? चला ठीक बा, ना जाबू तो हम जाता ही अपने ऑफिस ड्यूटी करे, जानती है? यही जाबू तो, ना जाबू तो कौनो बात नाई बा, तोहार मर्जी। हाँ, तू जा ड्यूटी करे, हमें ना जाए बा अपने नैहरे। अरे यार, तू सबई कैसन इंसान हा? तोरी मेहरारू के भाई खतम होइ गए, तोरे सबई देखे तक ना गयो कि लावा जाई देख तो आई। ई का कहता है यार, हमरे मेहरारू भाई खतम होइ गए, हमें ना पता चली? अरे यार, तुम्हें कैसे पता चले? जब कबो फोन सोन करबा, तबे तो जनबा। कबो फोने वोन ना करते, कैसे जनबा? वो कहिए खतम भई? वैसे कितना दिन होइगा? अरे, अब उनका खतम भए 15 ही होइगा। मेहरारू बेचारी इधर उधर रोवा करत, भटका करत, का करे? अब अकेल होइ गई बा बेचारी, पगला गई बा एकदम से। ए आरती, हम सुनत हई तोरे भैया खतम होइ गए। चला देखी तो, आखिर तोहार भैया कैसे खतम भए? ई का कहत हा जी? हमार भैया खतम होइ गए? चला देखी तो हमरे भैया का का भवा। हाँ आरती, चला, बहुत जल्दी चली तोरे भैया के लगे। अरे भौजी, ई सब कैसे होइ गवा? हम न जाने पाएन। हमहीं जल्दी में तो भैया नीक नीक रहे। हाँ भौजी। अरे नंदोई, पता नहीं सब कैसे भवा, का भवा, हमें तो खुदइ नहीं पता बाटे। अचानक उनके पेटे में दर्द भई, बस उनके जियरा निसरी गवा। हे भगवान, भैया का कैसे काव होइ गवा? भैया के जनबो नाय भय, नहीं दवाई ववाई कराए होइत, भैया ठीक होइ जाते। लेकिन भैया के तो अचानक का होइगा, का नाय होइगा, अब हम का करी, का न करी, अब हम आज जानत ही। हे भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ किहू भौजी, हम नाय जानन कि भैया के साथे ऐसा होइ जाए। हे भौजी, तू चिंता ना किहू, तू रोवा झंखा ना झुरा करा, नहीं तो बीमार होइ जाबू, जानती आ भौजी। भैया नाय ना तो तोहार ख्याल हम रखब। हे भौजी, तू कौनो चीज के टेंशन ना लिहू। हे आरती, जानती हा, कल हमार मीटिंग बा, हमें मीटिंग में पहुँचे बहुत जरूरी बाटे, जानती हा आरती। और तू कुछ दिन भौजी के साथे रहा, भौजी के साथे रहा बहुत जरूरी बाटे। कुछ दिन भौजी के साथे रहबू ना तो भौजी के जीवान होइ जाए और भौजी भुलाए जइहें, जानती हा आरती। ई का कहता है जी? हम हियाँ रुकब ना, जानता है? वैसे तो हम हियाँ कपड़ा लत्ता एको लाई ना, ना पहिने के ताई। हम का पहिनबे? कैसे रुकी बतावा? हम तोरे साथे चलबे, हमें ले चला घरे छोड़ दिया। कपड़ा लत्ता लाई होई तो कहत कि हाँ लाओ, का दूर रुकी। बिना कपड़ा लत्ता के हम हियाँ कैसे रुकी बतावा? अच्छा चला ठीक बा, ना रुकबू तो चला। अरे पतोहू, तोहार भैया अब यह दुनिया में नाय रहे, और तोहार भौजाई हुआँ अकेलिन बा, कुछ दिन अपने भौजाइया के लगा रुकतू त न भले रहतै। और जब से सदिया भय तब से यहीं तो घूम घुमाए रहती है। 2, 4, 6 दिन, 10 दिन अपने भौजाई के साथे रहतू, ओकर बेचारी किंचा जीवान होइ जातै, त न रहत बनतै तुहसे। चली आयु खड़े घोड़ा गए, खड़े घोड़ा भाग के चली आयु। बतावा। अरे अम्मा, हमें तो ऐसे लागत है ना, एका अपने भाई भौजाई से कौनो लगावे नहीं ना। जानती है अम्मा, यही से ही हरामजादी हुआँ रुके के तैयार ना है, भाग के चली आई। बेचारा इनके भाई कितना इनका मानत जानत है, इनके भौजाई कितना अपने बिटिया की नैया मानत जानत रही, मुदा रुके के कहा है, भौजाई से बोलिस तहस ना, हरामजादी। अरे बेटवा, उहे तो हम समझाइता है, दुइयो दिन रुकी होती भौजाई के साथे, त ना रुकी होती। आज ओकरे ऊपर मुसीबत परी बा, ये नहीं ठाड़ होती है, बिहान के इनके ऊपर परिये तो उ ठाड़ हुए इनके ताई। बतावा। अगर भैया जी का कुछ दिन पहले पैसा ले जाके दे आवा होए तो उनसे मिल ले होए तो का बात न रही। आज हमरे साले साहब यह दुनिया में नाय रहे, 5 लाख रुपया हमका कर्जियो कई दी। हे भगवान, अब हम का करी, का न करी। हमरे ऊपर मुसीबत पड़ गई, हमरे गिरे दिन पर। भैया जी पता नहीं कहाँ से 5 लाख रुपया के व्यवस्था कई के दीन। हम आज उनके मुसीबत परी बा तो हम अगर उनका 5 लाख रुपया के व्यवस्था कई के ना लौटारब, तो भौजी के दिल पर का बीते, का वे सोचिहैं कि हमरे कैसन कैसन रिश्तेदार बाटे। हम 2 दिन के अंदर में व्यवस्था कई के भौजी के लइके जाब, पैसा दे के आउब। उ का है ना, भौजी के ऊपर बहुत बड़ी मुसीबत है। भौजी के क्या कमवैया बाय, आखिर रुपया दे देब। और नहीं जौन रुपया दे भैया हमें दे रहे, वही रुपया अपन भौजी खइहैं तो धरे रहिए जौन मन के लाई के। अरे भाई साहब, कहाँ गई भौजी, ना बाटी का? कवन भौजी हो? केस भौजी? हम तो ना जानी भौजी वौजी का। अरे भाई साहब, हमरे सरहज ही, हमरे सार खतम होई के, तो सरहज रही तो वनही से मिले आएने, हाल चाल लिए आएन। कहाँ गई? अच्छा, अच्छा, वही तो नहीं तोहार सार जौन 5 लाख रुपया लेहे रहे हमसे। ये भैया, तोहार सार खतम होई के, 5 लाख रुपया लेहे रहे। और ई जौन घर बा, ई घर गिरवी धरे रहे। 5 महीना के मोहलत देहे रहे रे। 5 महीना में हम पैसा पूरा तुहें लाए के दे देबे और घर छुड़वा लेबे। यतिक दिन होइगा, ना पैसा दे पाइन, ना घर छुड़वा पाइन। 5 महीना के बाद हम घर आके कब्जा कर लेहन। हे भगवान, वो 5 लाख पे घर गिरव रख दे रहे हैं, तो एके मतलब घर तोहार होइगा। वो गई तो कहाँ गई फिर? हाँ, हाँ, 5 लाख पे घर गिरवी रखे रहे, हम फ्री में ना पाई घर लेहे ही, हम उनका पैसा दे रहे तो घर लेहे ही, जानता हूँ। अब हम उनके ठेका ना ले, गई कहाँ का ना गई, हमसे ना मतलब बा। ठीक है भाई साहब, ना तुहैं पता बा कहाँ गई, कहाँ ना गई, तो यार अब का करबा और? पता नहीं कहाँ चली गई। आरती, आरती, हमार बात तो सुना। अरे का भवा जी, काहे इतना तू दुखी बाट्या? हैं? आखिर भवा का? अरे आरती, का बताई, तोहार भैया अपन पूरा घर 5 लाख मा गिरवी रख देहे रहे। और जानती है आरती, तोहरे भैया के खतम भए के बाद मा जौने सेठ किहाँ गिरवी रखे रहे, उहे सेठ घर पे कब्जा कर लिस। तोहरे भौजी का का जानी कहाँ घर से भगा दिस, उनका कौनो अता पता नाहीं ना। ए आरती, हम जगह जगह हेर ढूंढ रहे हैं, कहूँ उनका पता नाहीं लागत है कहाँ के गई। अब काव करी, काव ना करी हम, बतावा आरती। हे भगवान, लेकिन भैया के तनी पैसा कवन जरूरत रही है, जौन अपन घरे गिरव रख दिहिन? बतावा, हमें तो लागत बा हमार भौजैया लबलबही बाय। उ का है ना, शुरुआ से का जिभिया लाठी मारत रही, कौनो चीज मन कहिस हुए चट्ठा मिठा खाए का, रुपया ना भैया के लगे रहा हुए, तो भैया अपन घरे गिरव रख दीन। सोचे हुए कमाए के छुड़ा लेबे, टेंशन के मारे छुड़ाए पाए ना हुए, यही से भैया के हमरे जान चली गए। हमार भौजैया कम नाय बाय उ, उ महा लुबलुबही बाय। ओकर जीभ जौन है बहुत बड़ी बाटे, जानता है जी। हमार बियाह ना भा रहा, हुआँ रहे तबे देखत रहे, जितना हमार भैया कमाए के लावे रोज भुट्टे बैठी रहे हुए, तबे तो हमार भैया उबर ना पाए, गरीब का गरीबे रह गए। मेहरारू होत तो मनसेधू बहेस कमाए कमाए लावत रहा, घर मा सिरज के कुछ बना लेता घर दुआर, लेकिन वो सारी जिंदगी जीभिन तो सवादी ही, का करिहैं? ए भगवान, तू कैसन ननदिया है बतावा, तू कौनी मॉडल या? हियाँ तोहरे भौजाई के पता नाहीं ना, तुहैं तो पैसा के चिंता परी बाय कि खाए के उड़ाए दिही। अरे उ सोचे कहाँ के गई बाय, भगा दिन घर से, कहाँ बाय भटकतिया हैं। भगवान जाने बेचारा कौने हालत में बाटी, कौने हालत में नाहीं ना, हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। तो तुहैं काहे तनी हमदर्दी लिए के जरूरत है? गई हुइहैं अपने रिश्तेदार किहाँ कहूँ, अइहरे नइहरे में जाके बैठी हुइहैं। तू तो पता नहीं कितना उनके पीछे परेशान बाट्या। हमसे ज्यादा तो तू परेशान बाट्या, पता नहीं इतना हमरे ऊपर हमदर्दी ना जतावत्या, जितना हमरी भौजी के ऊपर तू हमदर्दी जतावत बाट्या। ए आरती, तू हमार बतिया काहे नाहीं समझतू? कुल रिश्तेदार किहाँ फोन लगाए के हल होई गई, कहूँ उनके पता ना चलती है, कहूँ पता हुए रिश्तेदारी मा, उनके नैहरे मा। अरे हम कहता कुल फोन लगाए डारेन हम, लेकिन उनके पता ना चलती है कहाँ के चली गई। अच्छा, तो कुल तू नात रिश्तेदार किहाँ हेर के हल होई गए ना, तो बहरिया जाए हेरे। काहे से हमसे ज्यादा वह कीमत वाली बाटी ना, तो उनका जा हेर के लावा जल्दी, नहीं तुम्हें दिक्कत होई जाए। जान गया? ऐसे लागत बा हम तोहार मेहरारू न होई, वही तोहार मेहरारू हुए। इतना मन की तार मारा जात बाट्या तू। जब तेरी मेहरारू का भला हुए, हम तो सोचबे ना भैन, कितना तै गंदा शब्द हमरे बारे में सोचबी। इतना जाने होतन कैसे करबी, तो तोरे साथे हम बियाह ना करित। बतावा, महतारी समान भौजाई के तै लाछन लगावत है हमरे ऊपर, इतना तोरे मुँह में ना जगह जबान में लगामी है, तुमका हम का कही अब? ई सब हमरी वजह से भवा, ये कई सबके दोषी हम ही। का करे हम भैया से 5 लाख रुपया ले होइत, का करे हमरी वजह से भैया के जान जात है? अगर आज भैया से 5 लाख रुपया न ले होइत तो भैया के जान न जात है। हमें तो लागत बा भैया टेंशन से खतम होई गए, वही 5 लाख रुपया की वजह से। तो बस अब जवन हुए के रहा तवन होइगा, भौजी कुछ न हुए दियब हम। कि ताई भले हमें दिन रात एक करे के पड़ जाए, कई डारब, लेकिन उनका बिना हेर डारे, बिना ढूंढ डारे मानब ना। चप्पा चप्पा, कोना कोना छान डारब उनकी ताई हम। बिहान जाके हम पुलिस स्टेशन में रिपोर्ट लिखाउब भौजी की ताई। पुलिस उनका हेरिहैं, हम खुद हेरब, तब तो पता लागे कहाँ बाटी। ई भौजी हियाँ मंदिर के किनारे बैठ के रोटी खाती हैं सूखी रोखी। अगर हम पूजा करे ना आवा होई तो भौजी से हमसे का करे के मुलाकात होते बताओ? वो तो भगवान के लाख लाख शुक्र कि भगवान हमें भेज दिन सबेरे सबेरे पूजा करे का। चला भौजी मिल तो गई, बेचारो कहाँ कहाँ न भटकी होइहैं, सूखी रोखी रोटी न जानी कहिया कहिया खाए बैठी हैं बेचारो। इनका देखे हमरे बड़ी तरस आवती है। भौजी, ये भौजी। अरे नंदोई, तू? हाँ भौजी, हम। इधर उधर तू भटकत यहाँ, का तू अपने ननद का आपन ना समझू? हमका तू आपन ना समझू जौन हमरे घरे ना आयु भौजी? पहले बतावा, तू हमरे घरे आई हो तो तुका भगा दीत। गिरी समय में हम तोहार साथ न देबे, तू हमार न देबू, तो के के दे भौजी? बतावा, तुका कहाँ कहाँ ना हियरन भौजी हम, जगह जगह कुल हियर डायन, कहूँ ना पायन, थाना पुलिस सब कई डारन। आज मंदिर में पूजा करे ना आवा होइत तो कैसे हम तुहें पाइत? हाँ भौजी, हमसे कौनो गलती होई गे का, जवन तू हमसे रिसियान बाटू? हाँ भौजी, तू हमरे घरे काहे ना आयु हू? अरे नाही नंदोई जी, हमार ननद तोरे साथे कितनी खुश बाटी, कितने अच्छे से रहती है। हम ना चाहित हे नंदोई जी कि हमरी वजह से हमरे ननद का कौनो दुख तकलीफ हुए, कौनो परेशानी उठावे के पड़े। यही ताई हम तोरे घर ना आए नंदोई जी, जानता है? हमें सब कुछ याद बा। जब हमार मनसेधू ई दुनिया छोड़ के चला गवा, आई देखे, तो एक दाई हमसे ना पूछी कि भौजी तोरे ऊपर का बीतती है, तो कौन मुँह लगाए के हम नंदोई के घरे जाई, कौने मुँह जाई हम ननद के घरे? ओए हमें रहा दइए, हमें तो ना आशा बा। उनके अंदर अपनी अमीरी के बहुत बड़ा घमंड होइ गया बा। तो का करे के हम अमीरे के घरे जाई? हम गरीब है, यही सूख रूख रोटी खाए के आपन जीवन बिता लेब, आपन जिंदगी बिता लेब, लेकिन हम उनके घरे ना जाबे। भौजी, ये भौजी, तू का सोचती हा? आय? तू चला हमरे साथे, हम बिना तुहे लेहे जाब ना, तू का लइके चलब? ये भौजी, ई रोटी फेंका, चला हमरे साथे, आज के बाद तुहे कहूँ नहीं जाए के बाय, जहाँ हम रहब वहीं तुहे रहे के बाय, जानती हा भौजी? आरती, ये आरती, देखा तो के आवा बाय तोरे घरे? आरती? अरे भौजी, ई कवन हालत बनाए के आई गयू? आय भौजी? वाह रे भौजी, तू कैसे लागती है? ई तो जैसे पूरी भिखारन की तरह लागती है। ये भौजी, छी, कई रोज से नहाए धोए नाई ना, बताओ। हे भगवान, तुहका हम का करी नहीं तब्बे। इतने दिन के बाद तोहार भौजाई मिली बाय, तू उनसे हाल चाल ना पूछत या, उनका खाए पानी के ना पूछत या, तू उनसे सच बात करती है, हाँ? बतावा, जवन तू अपने अमीरी पे इतना घमंड करत या ना, ई सब तोहरे भाई के कृपा आटे, तोहरे भाई की वजह से आज ये घर में इतनी रुपया बाटे, नहीं तो तू कहूँ रोड पे भीख मांगत होतू खड़ी होई के, समझियो? जब हमरे बिजनेस में नुकसान भा रहा 5 लाख का, तो तोहार भाइये हमका 5 लाख रुपया दे रहे बिजनेस संभारे का, ठीक है? आज वनही के रुपया तू राज करत यहा, तोरे घमंड भवा रुपया का, समझियो? अपने गरीब भौजाई का तू भुलाई गयू। बात इतनी रही कि तोहार भैया हमसे कसम दे रहे कि हमरी बहिन से कुछ बतायू ना, नहीं तब आज तक हम कब्बे बताए दीत, जानती है? यही ता तुसे ना बताएन हम। हे भौजी, हमें माफ कर दे भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भौजी। हम ना जानन भैया हमरी ताय अतरा अतरा कीन, हम अपने घमंड में चूर रहन हे भौजी। हे बिट्टी, तोरे ऊपर ई रूप धूप शोभा ना देता है। उठा ये बच्ची, हम तो तुहे सब दिन माफ कर देन, हम तुसे कबो ना रिसियान रहन, जानती है बिट्टी? ना ये भौजी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भौजी, हम ना जान पाएन कि भैया हमरे साथे अतरा अतरा कीन। हम तो भौजी तू का जब से शादी कइके पठाई दियो, घूम के ना लेकिन कि हमरे भैया भौजी के ऊपर कवन दुख बाय, कवन नाय बाय। ये बच्ची, हमहू तोहार भैया सब दिन खुश रहन और खुश रहत रहन। हम तोहरन खुशी में तो हमार दुई जने खुशी रही, तब तो तोहार भैया दीनी। वो तो ई सोचत रहे कि अगर हमरी बहन के कौनो दुख पड़े, अगर वह दुखी रही तो उनके साथे हमहू को दुखी रहे के पड़े। जानती है बहिनी, यही ता तोहार भैया घर गिरवी रख के जौन है पैसा दिहिनी नंदुआई जी का। उठा या बहिनी, उठा, रोवा ना, उठा। लेकिन ये भौजी, बहुत होइगा, अब तुम्हें कहूँ नहीं जाए के बाय, अब तू सिर्फ हमरे साथे रहबू, जानती है भौजी? अब तुम्हें कहूँ जाए के नहीं ना, घरे रहा बस तू हमरे। हे भौजी, बहुत दुख उठायो, लेकिन अब तुम्हें दुख ना उठावे के बाय। अबहीं तक का तोहरे यह ननद के आँखी मुंद गए रही, घमंड में चूर रही, लेकिन आज हमार आँखी खुली बाय। हे भौजी। ठीक है बच्ची, जब तू हमें अपने घरे राखती है तो हम तोरे घरे रहब, रोवा ना ये बच्ची, जानती है? हाँ तो ये बहिनी भैया, ई हमार वीडियो तुहे सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावा जाए। अगर हमार वीडियो तुहे सबका पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, कि जहिया जब कोनो वीडियो डाली आप सबके लगे तक पहुँच सके। ये बहिनी भैया हरो, अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए राम राम भैया बहिनी हरो।